ए पतोहिया, पतोहिया रे, अरे कहाँ गए? आवत हई अम्मा, आवत हई। का कहत हऊ अम्मा? कहत हई पतोहिया कि सोचत हई कि आज सझवा के पूड़ी बनवाई देई। अरे अम्मा, तोहरे मुँहा में घी शक्कर, तू तो हमरे मुँहा के बतिये छीन लियो। बनवाए दो पूड़ी, बनवाए दो, बनवाए दो, बनवाए दो, और ओकरे साथे कटहर के सब्जियो बनवाए दो। पुड़िया के नमवा सुन के मुँहा भट्ठा के नाई बाय के कहत हऊ, "बनवाए दो, बनवाए दो, बनवाए दो।" और कहिया से कहत हई गेहूं काटे के, तो आज बिहान, आज बिहान टाल मटोल लगाए हऊ। अरे बाप रे, बूढ़ा तो हमें फंसाए दीन। अम्मा, गेहुआ कटवावे के मारे कहत हऊ पूड़ी बनवावे के? तब एक काम करो अम्मा, रहा दो पूड़ी बनवावे के, रोटी सब्जी खा लिया जाई। रोटिया बनावे के लिए भी तो आटा चाही कि चाउर से रोटी बनैबू? चाउर के रोटी बनत है अम्मा, खैबू बनाए देई? चाउर के रोटिया भले खियाए देबू, लेकिन गेहुआ जहिया ना काटे के पड़े, सीधे से चल के बिहान गेहुआ कटवाए लिहू। काहे अम्मा हमसे मनई मजूर वाला कमवा करवावत हऊ? काहे न जाके मनई मजूर लगवा के गेहुआ कटवा लेतिउ? मनई मजूर हेरे पे मिलत हईन? अगर मनई मजूर हेरे पे मिली जातिन ना, तो तुमसे चिरौरी ना करी, पतोहिया चल के गेहुआ कटवाए ले। के कहत हेरे पे मनई मजूर ना मिलतिन? अरे हेरे पे तो भगवान मिल जातिन, वो तो मनई मजूर हैं। अगर अम्मा मनई मजूर के हम जुगाड़ करवाए देई, तब तो तू गेहुआ हमसे ना कटवाइबू? नाही, तब तुसे ना कटवाइब। हमें गेहुआ कटवावे से मतलब है, चाहे मनई मजूर काटे, चाहे तू काटो। इहे बतिया बूढ़ा तू चार दिन पहिले बताए दिए होतू, त हम टाल मटोल न करी। तू चलो हमरे साथे, यही लागे अब्बे मनई मजूर के जुगाड़ करवाए देत हई। यही बैठो तनी, हम तैयार होके आवत हई, तब तुम्हें लेके चलत हई। बच गए, बच गए, बच गए गेहुआ काटे से। पता नहीं कहाँ से पतोहिया मनई मजूर लेके आई। धाने के कटाई में तो देख चुके, गेहूं कटाई अबहिन बाकी बा। अरे, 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 केकरे घर में हमें खींच के ले जात है? तुम्हें गेहूं कटवावे खातिर मनई चाही ना, तो नहीं घर में तुम्हें लेके आए। ए धनिया के मम्मी, धनिया के मम्मी, अरे बहिनी घर में बाटी हो? के है? वहीं रुको, आवत है, आवत है अम्मा, बतियाए लो जौन तुम्हें बतियाए क होए। का रे दुल्हनिया, तै लियाए के आए है, तै बतियैबे कि मैं बतियैबू? जेकरे घरे तै लियाए के आए है, ओका त हम पहचानबो नहीं करीत। अच्छा, तो जिज्जी आए है? का बात है जिज्जी, कहाँ घूमे टहरे निकरी है? कहीं घूमे टहरे ना निकरी है, अपने बूढ़ा के लेके आए है कौनो कमवे से। बताए दो अम्मा, कौने कमवा से आए है? तू नाय बताए पावत है। सास पतोह में का बुझरी बुझौल होत बा? काहे ना बतौतू जिज्जी, अपने सास के लेके का करे के आए है? उ बतिया ऐसन है ना धनिया के मम्मी, तनी गेहूं काटे के रहा है। अरे तो एहमे का होई गई जिज्जी, काहे संकोच करत है? जौन कहा के बा कह देउ, सबके गेहुआ कटवाई थे, तोहर गेहुआ नाय कटवाई? देखियो ना अम्मा, गेहुआ कटवावे के लिए तैयार हो गईन। अब तू केहू से कहबे नाय करबू, तो को कहबू मनइये नाय मिलत हिन। घर बैठे कहीं मनई मिलत हिन कि चार जगह दौड़े को तब जाके मनई मिलत हिन? उ कुल तो ठीक बा पतोहिया, तनी इहो पूछ ले, गेहुआ कटिहे तो का रेट लइहे? उ बतिया ऐसन है ना धनिया के मम्मी कि हमार बूढ़ा पूछत हन कि गेहुआ काटे के का रेट लेबू? काहे कि तू तो जानबे करत हियो, पहिले पैसा कौड़ी के बातचीत हो जाए तो अच्छा रहत है, बाद में पैसा के लेके झगड़ा झमेला होत है तो ना अच्छा लागत। देखो जिज्जी, गेहुआ कटवाई जौन सबसे लेत है उहे तुहसे लेब, तुहसे ढेर तो नाहीं ले लेब। देखियो अम्मा, तोरे समन में पुछवावत है, जौन सबसे लेइहे उहे तुहसे लेइहे, कौनो बढ़ाए चढ़ाए तुहसे नाहीं लेइहे। गेहुआ कटवाई केतना लेइहे, पहिले एका तो पूछो। काव कहत हैं जिज्जी तोरे बूढ़ा? बूढ़ा पूछत हैं गेहुआ कटवाई केतना लेबू? रेटवा बताए देतू तो हमहू जान लेत, हमार मन अस्थिर हो जाता है। तब ठीक बा जिज्जी, बताए देत हई, जौन सबसे लेत है 800 रुपया बीघा, उहे तुहसे 800 रुपया बीघा लेब। अम्मा, गेहुआ कटिहे तो कहत है 800 रुपया बीघा लेइहे। तै पगलाए गए है का रे पतोहिया? अबहिन परसलिया गेहुआ कटवाए रहे, 400 रुपया बीघा दिए रहे। एक्के साल में इतना बढ़ गए कि 800 रुपया बीघा गेहूं कटवाई लेइहे। ई हमरे लोग के गरजू समझत बा का? बढ़ाए चढ़ाए के बतावत बा। रेटवा तनी तू ढेर नाय बतावत है धनिया के मम्मी। कहाँ ढेर बतावत है जिज्जी? कुल चीजिया के दमवा बढ़त बा, महंगाई इतना बढ़त जात बा, तो मजूरिया का कम हो जाई, उ नाय बढ़ी? अरे बढ़ी तो थोड़ बहुत बढ़ी, ई ना कि इकट्ठे डबल बढ़ जाई। देखो अम्मा, कुल चीजिया महंगात बा, कौनो चीजिया सस्ती बा? तो मनई मजूर के कैसे दमवा कम हो जाई? उ बतिया तू सोरहो आना सही कहत है धनिया के मम्मी, कौनो चीज नाय सस्ती बा, दिनों दिन महंगाई बढ़ते जात बा। तो का करी अम्मा, कह देई कि बिहान से आके गेहुआ कटवा दे? पैसवा तू देबू? चलो कहीं और इनसे कह दो, सोच के बताइब। अबहिन हामी ना भरो, ई तो जितना बतावत हैं लूटे में लाग हैं। तब का कहत है जिज्जी, कुछ हाँ हूँ नाय किहू, कहिया से कटवाइबू? उ बतिया ऐसन है ना धनिया के मम्मी, तनी घरा जाई, सास पतोह राय सलाह ले लेई, तब ओकरे बाद आज तुम्हें बतावत हई, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, आओ चलो यहाँ से। अरे, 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 चलत तो हई, काहे हथवा पकड़ के खींचत है अम्मा? चले में देरी होत बा, यही मारे कहत हई। अच्छा धनिया के मम्मी, अब्बे आके तुम्हें हम बतावत। बतावत है। उन्हें बताऊ बाद में, पहिले चलो तुहें हम बतावत है। ए हो पिया, कटनिया नीचे कान बा। ए हो पिया, कटनिया नीचे कान बा। गेहुआ के बलिया पियर भय बाटे, पियरा के डाढ़ी भुअर भय बाटे। गेहुआ के बलिया पियर भय बाटे, पियरा के डाढ़ी भुअर भय बाटे। चले आवा जियरवा ई मोहान बा, चले आवा जियरवा ई मोहान बा। ए हो पिया, कटनिया नीचे कान बा। ए हो पिया, कटनिया नीचे कान बा। अब कहाँ लिया चलत है हमें? एक जगह लिया के गए तो देख लिए कितना मांगत है। अरे मनई मजूर के का कौनो कमी बा? घरे बैठे मनई मजूर मिलिहैं कि दुआरी दुआरी जाए के होत है? तो जाके अपना बतियाए लेते ना, का करे हमें घसीट के लेके चलत है? एक तो वैसे ही देखत है हम नाय चल पाई, ऊपरा से हमें घसीट के लेके चलत है। तुहें यह मारे लेके चलत है कि कम से कम अपने कनवा से सुन लिहू, नाही तो कहबू कि हमार पतोहिया कहीं कमीशन तो नाय खात बा। यही मारे तुहें अपने साथे लेके चलत है, नाही ले चलब कौनो तुहें जरूरी नाय रहा। अब केकरे यहाँ लेके चलत है पतोहिया? और कितनी दूर हमें चले के पड़ी? उहे देखो, यहीं से देखात बा, बैठ के गेहूं काटत हैं, देख लियो। आओ चलो हमरे साथे। का हो ए ढेला क मम्मी? और जिज्जी, कैसन हाल चाल बा तोहार? कहाँ निकरी बाटी सास पतोह मिलके? हाल चाल तो सब ठीके बा ढेला क मम्मी। सास पतोह निकरी है मनई खोजे, गेहूं कटवावे के बा ना, यही मारे तोहरे लगे आए रहे। गेहूं काटे के बा जिज्जी, काहे ना कटवाए देब? सबके कटवाई थे, तोहरो कटवाए देब। कटवाए देइहैं, उ तो ठीक बा, पहिले पूछ लेव पैसवा केतना लेइहैं। बतिया अइसन है ना ढेला क मम्मी कि हमरे बूढ़ा पूछत हन कि गेहुआ कटवाई केतना लेबू। जौन सबसे लेत है जिज्जी उहे तुहू से लेब। सबसे 900 रुपया बीघा लेत है तो तुहू से 900 रुपया बीघा लेब। कौनो ढेर पैसवा नाहीं ले लेब गेहुआ कटवाई। अम्मा 900 रुपया बीघा गेहुआ कटवाई ले कहत हन। एक जगह ले गए तो कहत रहन कि 800 रुपया बीघा लेइहैं, अब यहाँ लेके आए सीधे कहत हन 900 रुपया बीघा लेइहैं। चाची, पैसवे सुन के ना चौंक जाओ, पूरी बतिया सुन लेव हमार। गेहुआ कटवावे तोहरे यहाँ जाई तो सबेरे नाश्ता में पूड़ी और कोहड़ा के सब्जी और दुपहरिया के खाना में दाल, चावल, रोटी और कटहर के सब्जी। दलिया में तनी घी छोड़वाए दियो और दलिया तनी गाढ़ा के बनवायु, ई ना कि पंढक ढक बनवाए दियो। और ओकरे बाद संझा के दुई ठो समोसा, एक कप चाह, उहो मलाई मार के। का होइ गए अम्मा? बतिया सुन के केस बिना पेनी के लोटा के नहीं ढमलियाई गयू? तब का कहत है अम्मा? ई जेतना गेहूं कटाई में मांगत हइन, एतना त बिटिया के बियाहे में ना केहू मांगी, जेतना गेहूं कटाई में मांगत हइन। एतनहू केहू मांगत है, जेतना तू मांगत है? अरे कौने दुनिया में तू रहत हिउ? का ई दुनिया में तू नाय रहत हिउ? देखो चाची, गेहुआ कटवावे क हो त कटवाओ, नाहीं त हमार टाइमिया ना खराब करो। आज संझा तक हमें गेहुआ काट के कंप्लीट करे के बा, तब ना बिहान दूसरे खेते में जाए गेहूं काटिब। अब अगर कहबू दूसरे खेते में ना जाए, तोरे ही खेतवा में बिहान से लग जाइब। नाही नाही, तुहें हमरे खेतवा में ना लागे के बा। अरे एतनहू केहू मांगत है, जेतना तू मांगत है? अरे ना, गेहुआ कटवावे के बा, कौनो बात ना है चाची, कौनो जोर दे के तुहें कहत ना है कि नाही तू हमही से कटवाओ। अगर ऐसन बात है तो काहे न अपने पतोहिया से कह के गेहुआ कटवाई लेती हो? पैसा कौड़ी, नाश्ता पानी, खाना पीना कुल तोहर बच जाई। बतिया तू सहिए कहत है, लेकिन का करी, हम अपने पतोहिए से मजबूर हई। अगर हमार पतोहिया गेहुआ कटवाए देते तो बतिये का रहा। गेहूं काटे जइहें, घाम लागी तो करियाए जइहें, नाही तो हमरे कौनो शौक ना लाग रहा कि घर से लेके यहाँ तक आहे मनई के हेरे। तनी एक बतिया ई बताओ चाची, जिज्जी गेहुआ काटे जइहें त घमवा लागे करियाए जइहें, का हमरे घमवा नाय लागत बा कि घमवा में बैठ के गेहूं नाय काटत हई? कौनो जरूरी बा कि जौन कमवा तू कइ पाइबू उहे कमवा हमहू कइ पाइब? गाँव में अबहिन कौनो मनई मजूर हेरे पे मिलत हइन, और जे मिलबो करत हइन उनसे तू करवावे नाय चाहत हऊ। अरे करवावे चाहत हई, लेकिन तू तो लूटे पे लाग हऊ। लूटत नाही है जिज्जी, पैसवे के लिए घामे में पसीना बहावत हई। अब चैत कुआर में नाय हम पैसा कमाइब तो कब कमाइब? गरज हो तो करवाओ, नाही तो हमरे काम के कौनो कमी नाय बा। तू नाय करवाइबू, दूसर केहू करवाई। तब का कहत है अम्मा? कहि दे बिहान से करे के? पैसवा तू देव तो कहि दे बिहान से आके काट दें गेहुआ। ई तो 900 रुपयो लेइहें और ऊपरा से पूरा बराती के व्यवस्था करावे लगिन। चाची, एक बतिया कहा के तो भुलाई गे, जेकर गेहुआ हम काटत है ना, सझवा के आए के उनके मेहरारू हमार गोड़वो दबइहें। अरे, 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 काहे मारत है बूढ़ा? मारिब नाही तो का हम तोहार पूजा करीब? एनही के लगा लिया जाके रहा हम्मे, ई तो मारिन पूरा बरतिये खियावे लगिन। वे लोग से गेहूं कटवाइबू त का भूखे पियासे वे लोग रहिहें? खियाइबू पियाइबू नाही? ओतना केउ खियावत है? सबेरे के नाश्ता में पूड़ी, कोहड़ा के सब्जी, दुपहर के खाना में दाल, चावल, रोटी, कटहर के सब्जी, ओहू में दाल में घिउ छोड़ के, ढलढल ना रहे, गाढ़ा दाल रहे। साँझ के समोसा और चाह चाही। ओकरे बाद और बताइन कि जब हम काम कइके छुट्टी पाइब, तो जे काम करवाई उनके मेहरारू आके उनके गोड़ दबइहैं, और ऊपरा से 900 रुपयो लेइहैं। तू तो कहत रहू बूढ़ा कि मनई मिलते ना है, और जब मनई मिलबो कीन तो खियावे पियावे से पीछे हट गयू। केउ भूखे पियासे आपन पेटवा धइ के कमवा नाय करी। इनसे हमें आपन गेहूं कटवावे के नाय बा। उनसे गेहुआ नाय कटवाइबू तो गेहुआ काटी के? तय कटबे, और के काटी? अम्मा, हमें गेहुआ काटे के तो कहि दियो, कुछ सोचे हेउ? अगर हम गेहुआ काटे चली जाइब तो के खाना बनाए तुहें खियाई, के तोहार हाथ गोड़ दबाई, के तोहार कपड़ा लत्ता साफ करी? ई कुल सोच के तब वही लागे कहू गेहूं काटे के। हम तो कहत हई अम्मा, तू ढेलवा के मम्मी के छोड़ो, चलो धनिया के मम्मी के लगे, उ 800 रुपया में गेहुआ काट देइहैं, और उतना उ खइबो नाय करिहैं जितना ई खाए के मांगत हईन। 800 रुपयवा तो मांगत हईन, तू देबू? खाली रुपया पैसा देखे से नाय होत है, घर में के बा? खाली सास पतोह है। अब घर दुआर देखी कि तुहें देखी कि जाई गेहूं काटे? यही से कहत हई ना, ई कुल छोड़ो, चलो धनिया के मम्मी के लगे, उन्हीं से कहि के गेहुआ कटवा लिया जाए। ए धनिया के मम्मी, धनिया के मम्मी, अरे बहिनी, कहाँ गयू? आइ गयू जिज्जी राय विचार कइ के? हाँ बहिनी, आइ गए राय विचार कइ के। हमरे बूढ़ा कहिन, जब आपन मनई गेहूं काटे के लिए तैयार हैं, तो काहे दूसरे से कटावे जाई? तू तो हमार आपन मनई है, खास मनई है, एक दूसरे के यहाँ आना जाना बा, शादी ब्याह में आई जाइत है, तो काहे दूसरे से कटावे जाई? बिहान सबेरे सबेरे आए के हमरे खेतवा में लग जायू। जिज्जी, बिहान तो ना होए पाई, परसों होए पाई। जैसे तू गयू, एक जनी आइन कहिन बिहान हमार गेहुआ कटवाई दिहू, तो हम हाँ कहि दिए। परसों गेहुआ काटे कहत है अम्मा। चलो परसोइये सही। कौनो दिक्कत ना बा धनिया के मम्मी। अरे का एक दिन आगे का एक दिन पीछे, परसोइये आके गेहुआ काट दिहू। लेकिन जिज्जी, उ रेटवा में ना होए पाई, जौन तुहें रेटवा हम बताए रहे हैं। कहे के तो तुमसे हम 800 रुपया कहि दिए, जब अपने बूढ़ा से कहे तो हमरे बूढ़ा कहिन सब जगह 1200-1500 रुपया बीघा चलत बा गेहूं कटाई, आ तू 800 में राजी होइ गयू। लेकिन जिज्जी, हम तो अपने बूढ़ा से कहि दिए कि तू सबसे 1200-1500 चाहे जौन लेव, लेकिन ई हमार खास मनई है, आपन मनई है, इनसे ज्यादा ना 1000 रुपया ले लो। अबहिन एको घंटा ना भे, तोहार रेटवा बढ़ गए। अम्मा, तोहरे हमरे बतिया के ना भरोसा होए तो जाए के गउँवा में घूम के पता लगाए लो कि का रेट चलत बा। 1500 के नीचे केहू जनी नाय लेत जइहें, हम तो हजारे बतावत हई। ऐसे अलगर्जी के नाई बात करत है, जैसे हमें एकदम गरजुए समझ लिए है। रहा जब तुहें हमरे खेतवा में गेहूं नाय काटे क होई। तब के काटी अम्मा? पहिले तो कहत रहू मनई नाय मिलत है, मनई नाय मिलत है। जब मनई मिल गई तो ढेसराए गए, कहत है कितना पैसा हम नाय देब। तू सीधे से घरे चलो, बिहान सबेरे सबेरे गेहूं काटे में लग जाओ, घर के कुल काम धाम हम संभाल लेब। पैसा कौनो पेड़े में नाय फरा बा कि झकझोर देब तो गिर जाई, जे जितना मांगी ओका उतना उठा के दे देब। फंसाए दिहू ना हम्मे, का खाली हमरे ही गरज बा गेहूं कटवावे के? तुहें गरज पैसा पावे के नाय बा? आई की लक्ष्मी तोरे हाथ से चली गई, लागत बा तोर गेहूं काटे के मने नाय बा।